तोहार कवन हाल राजा रोज रिसियाला, तोहार कवन हाल राजा रोज रिसियाला। का बताई भैया बाबू लोग, हमरे एक जने यहाँ रुपया पैसा घर दुआर सब कुछ कई देहे यहाँ, लेकिन का बताई, अपने 20 साल के बियाहे से हम संतुष्ट ना अही। अतना ज्यादा कचवावत हैं, हर घड़ी रिसियाने रहत हैं हमसे, मनौते बीतत है। हियाँ रहबो नाई करते, बंगलोर रहत हैं। रोज रिसाने रहिए, फोने पे मनावा, साल 6 महीना में कहियो आवत है। सब सुख है जिंदगी में, लेकिन ई पति के सुख ना है। बहुत ज्यादा परेशान करत है हमें। हमका खूब सजाए धजाए रहिए, कपड़ा लत्ता के हर चीज के सुख सुविधा है, लेकिन मुँह टेढ़े रहे। अब हमार बिटिया बियाह करे लायक भय बाटे, अब उनका फोन कइके कहब हम कि आवे, लड़का वड़का देखें ना, एक ठो पहिले से देखे हैं, वही से बात कइले, पक्का पढ़ी कइले, और बियाहवा कई दीन जाए बच्ची के हमरे। अम्मा, ए अम्मा, चला खाए ला। कौनो टहली नाई करे के परत, बिटिया हमार कुल कई डारत है। बहुत करतबी बिटिया है, जेकरे घरे जाए उंजेर कई दे। लेकिन का बताई, थोड़ा सा शरीर के भारी है, सकलियो कुछ कम है नीकी। अब आपन बिटिया ही तो का कहिन सकी थी, अब हमरे जतनी स्मार्ट नाई है। ई का चश्मा उश्मा लगाए हा? कहाँ जात रहो? अरे फोटो खिंचवाए के आवत ही। अबहीं कार से गए रहे हैं, ड्राइवर लइ गा रहा, ड्राइवर गा घरे, तो आवत रहे फोटो खिंचाए के। तुसे कही थी तो तू कैमरा में अच्छा से खींची ना पाऊ तू मोबाइल में, अब बस खिंचवाए के। तुम्हें पता है ना, आज की जिंदगी में जेके मस्ती जिंदा है, वही के हस्ती जिंदा है। हम बहुत शौकीन रहन, और तू अपने बाप का पड़ गयो। जैसे तहार बाप कौनो शौक ना है, वैसे तोहरो कौनो शौक ना है। अभी चश्मा उतार दे, ना अच्छा लागत है। हाँ, छोकड़ी बन के घूमत यहाँ। चल के खा पिया, खाब बने के आशा लखत ही इतनी देर से। हमें नहीं पता रहा कि गया है फोटो खिंचावे। फोटो खिंचवाए का मिलत है, बिना फालतू का खर्चा करत हो। तू काहे रिसियाती हा? देवरान जेठान देखे ऐसे जरी मरी जात ही। तू काहे हमरे चश्मा से ओसे जरती हा? तू तो हमार बिटिया हो, तू का तो हमसे खुश रहे के चाही। काव बनाए यहाँ खाए में, अच्छा ही बतावा। अच्छा ठीक है, हम ना कुछ कहत है, तू ना मुँह फुलावा, काहे मुँह फुलाए ले? दाल चाउर रोटी सब्जी बनाए ही। ए, दाल चाउर रोटी सब्जी कौनो खाना हुआत है? अच्छा अच्छा बनावे चाही तू का। अच्छा का बनाए दे, ओका बतावा। अरे जवन आजकल खावा जात है, छोला भटूरा, पिज्जा, बर्गर, चाउमीन, ई कुल बनावा करा नए जमाने में जिया। ई सब तो पुरनियन के काम है, दाल चाउर रोटी सब्जी यह है। अरे आजकल के हिसाब से कपड़ा लत्ता पहिरा, आजकल के हिसाब से खाब बनावा। हमें ना नीक लागत, हमें न तोहार बतावा कपड़वे नीक लागे, न तोहार कहा खबवे के का खाओ का खा। हम सादे बोदे में रहा चाही थी, सिंपल इंसान ही। अच्छा सुना, तोरे बाप के फोन आए रहा, काव कहीं आवे का? आवत हूँ, दुई एक दिन में आ जइहें। चला ठीक है, अबकी आवे तो तोहार रिश्ता हम पक्का करवाए दी। चल अम्मा खा, हमरे भूख लागे, एहर ओहर के बात ना करा। बच्ची, ए बच्ची, सोई गए थे? हाँ अम्मा, सोए दे, परेशान न करा करा हमका, हम कई बार कह दे हैं। पारी और सोए गई। थरिया भर खाए लेंगे ना, इनके कौनो शान है न शौक है, ऐसे सादे बोदे रहा थी। एक हम अतनी शौकीन रहन, यस मर्द मिल गया, मारी शौक बुझा दिस। सोची थी कौनो सपनों का राजकुमार रहा तो उसे ऐसे रात भर फोने पर बतलात रही, लेकिन नाही, इनके बाप बस 2 सेकंड का फोन हम्मे करत हैं, ओकरे बाद इनसे बात करके धई दियत हैं। कब्बो ना आया है कि जीव भर के बात करे। अरे देश परदेश रहत है, घंटा 2 घंटा बतला, ऐसे तरसते चली जाई थी। देवाए तो वहाँ आई फोन, लेकिन ओके कौनो मतलब नाई है। चली सोइ जाई, ना ई सोइ गए है, उठ के सुबेरे खा पानी बनाइ लेत है और हम सौतीन रह जाइत है, तो रिसियात है। नजर आई गई। एक महीना बाद। चला, एक बात के तो खुशी है कि हमरे बच्ची का पसंद कइ लिहिस लड़कवा, लेकिन एक बात ही, हमरे बच्ची और लड़कवा में जमीन आसमान का फर्क है। बच्ची हमार इतनी नीक ना है जितना सुंदर दामाद जी हैं, बहुत सुंदर हैं। हाँ, यह बात का तो दिमाग का संतुष्टि पहुँची कि चला हमार बिटिया का बियाह तय होइ गया। थोड़ा शरीर से वह कम अच्छी यहाँ, लेकिन अकिल और गुण सहूर में हमरे बिटिया के कौनो तोड़ नाय। हमार बिटिया हर मामले में अच्छी है। हमें तो दामाद जी बहुत अच्छा लागे, हमरे नजर में गड़ी गए। एक बात यह है, तू उनके नजर में गड़ गऊ है तोहरे। बार बार वो यह कहत रहे, "सासू अम्मा आप बहुत सुंदर यहाँ, बहुत सुंदर यहाँ।" और तुहूँ यह कहत रहो, "बेटवा तू बहुत सुंदर हा।" हमरे दामाद से दूरी बनाए के राखियो, ई ना है कि चला हमरे दामाद से तुहीं पटरी आ जा। पागल वागल आ, ऐस करबे हम अपने बिटिया के घर उजाड़बे? ऐसा कुछ ना है ना। हम तोहरे ऊपर घमंड करी थी कि तू इतना सुंदर दामाद हेर देहा हमरे लिए। जिंदगी में और कौनो सुख तो तू हमें ना देहा, लेकिन ये है अब। कवन सुख लेवा चाहत रहू भाई? काव ना आया है गाँव में सबसे नीक घर बनवाए दे, गाड़ी दुआरे खड़ी है, ड्राइवर राखे ही, जहाँ मर्जी चली जात हूँ, रंग रंग का पहिरत खात या। अब या तो बैठ के तुहका निहारी तो सबके तरह खेत गोड़ी, या देश परदेश रही तो तुहका संतुष्ट करी। ना ना दादा, बिना रुपया पैसा गुजारा ना, ना तू अपन कमा चार पैसा, हम हियाँ संभारे ही। अच्छा तो ठीक है, आज हमार गाड़ी है, हम जात ही बंगलौर का, और तू बच्ची का देखियो और उनका गुण सहूर सिखायो, और ज्यादा फोन उन पर बच्ची का ना बात करे दिहू लड़का से। नहीं, शादी से पहले जब ज्यादा बातचीत लड़की लड़का कई ले रहत हैं तो गए के बाद फिर कौनो कदर ही नाई होता है ससुरारी में। अरे हाँ जी, इतनी पागल ही हम ना ही, जितनी पागल समझे यहाँ। हाँ, कि हम बिटिया का फोने पर बतलवाई करबे। अरे बात करे को होए, हम खुद पूछ लेब का कहा चाहत हा। मान ले आज के जमाने कहे तो कुछ थोड़ बहुत बातचीत कई लें, बहुत ज्यादा हम ना करे देबे। हम इतना शासन में अपन बिटिया राखेन, कहूँ बिगड़े ना देहन। तुहूँ ज्यादा ना बतलाऊ, तोहका शासन में रहे के जरूरत क्या, हमार बिटिया है शासन में। बच्ची, ए बच्ची। हाँ पापा। बच्ची, हम जात ही हैं, अब जाई, 3 महीना बाद तोहार बियाह है, तो तोरे बियाहे के पहिले आ जाबे और रुपया पैसा भेज देबे, अपने मन के पार्लर वार्लर और जौन भी सामान होए अपन बुक कइ लिहू अपने लिए ब्राइडल। दामाद बाबू से लहंगा वहंगा का ना कहू, अपना से अगर वह कहिए तो लइ लिहू, ना कहिए तो कौनो बात ही ना, ना हम सब देवाए देबे। हम पैसा भेज देब, जाए के ले आऊ अम्मा के साथे। और घर मा रहियो, गुण सहूर तो तोरे हइये है, और सिखियो, सही लहिके रहा सिखियो। हाँ बच्चा, जौने बियाह गवन होता अपने घर मा अच्छे से तू गुजारा कइला, हमें दुख ना रहा हमार बिटिया जहाँ जाती है। और थोड़ा सा अपने शरीर का सुधारा, एक्सरसाइज वाइज करा, जिम उम कइला। बाबू, हमें कुछ देहा या ना दिहा, लेकिन एक बात बताई, हमें ना सोना चांदी के गहना खूब दे दिहा 5-6 लाख के। हाँ, ताकि हम रखे रही, कौनो मुसीबत पड़े तो हम कम से कम कुछ काम तो कैली ओसे, नहीं तो हमरे काव रह जाए। अरे बिटिया, तू चिंता ना करा, हम तोरे शादी के 10-15 दिन पहिले सारा गहना चीज आए के सब खरीदवाए के धई के तोका पसंद के तोहरे सब लाए के देबे। और घामे आमे में ज्यादा ना निकरू ताकि रंग साफ रहे, ठीक है? हम चलत ही, जैसे होए फोन पर हमें बतावा किहू। पापा, तोहार टिकट फ्लाइट से है कि ओथा से है, ट्रेन से? लखनऊ से फ्लाइट है बेटा, हियाँ से तो गाड़ी से जाए के है। ठीक है, चलत ही। सामान हमार धराए दिया ना गाड़ी में सब? हाँ, हाँ, सारा सामान रखा है, जाया। रोवा ना, दोनों जनी ना रोवा। ए जी, आपन ख्याल रख्या। हाँ, अपन देखभाल किहा। पापा, अपन ध्यान रख्या। ले, गए अब। अइहैं 3-4 महीना बाद। इतना दिन हम ऐसे रही, कैसे दिल पर रही, कैसे पत्थर रख के। हमार जियरा जानत है। और परपंच करत ही भतार काटिन की फैशन कई के टहरत, का करी? मेकअप हमार शौक ही। अम्मा, हम जाते थोड़ी देर लेट है, हमार मूड खराब होइ गया, पापा चला गए, हमरे दुखी है बहुत। बिटिया हमार अलग दुखी होइ गए, हम अलग दुखी होइ गए, अपनो दुखी होइ के गए। यह यार पेट के सवाल है, केहू पठवा ना चाहत परदेस। कुलुलुक, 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 कुलुलुक। देखी, के के फोन आवत है। Hello, hello. Hello, आप पहचानी नहीं हमको? हम आपके होने वाले दामाद बोल रहे हैं। आप सासू अम्मा बोल रही हैं क्या? अरे, अरे दामाद बाबू, कैसे हैं? सासू अम्मा, हम तो ठीक हैं, प्रणाम करते हैं आपको। आप कैसी हैं? अरे, हमहू ठीक है भैया। अभी आपके ससुर जी गए बेंगलोर कमाने के लिए। अब शादी के लिए पैसा तो इकट्ठा करना ही होगा। और हम माँ बेटी उनको विदा करके खड़े थे, तो बेटी तो दुखी थी, चली गई अंदर, लेट गई। कह रही है, "मैं बहुत दुखी हूँ, पापा चले गए।" और मैं यहीं खड़ी ही रह गई, तब तक आपका फोन आ गया। आप वाकई में बहुत अच्छे हैं। अरे सासू अम्मा, आप भी हमको बहुत सुंदर लगी। आपकी बेटी तो आपके आगे कुछ भी नहीं है। आप इतनी ब्यूटीफुल हैं कि पूछो मत। और हम जब से आपको देखे, हम दीवाने हो गए। और आज आपकी फोन पर आवाज सुनकर तो और भी ज्यादा आपके दीवाने हो गए हम। हाँ, थोड़ा सा बेटी हमारी हमारी शकल पे नहीं गई, अपने बाप की तरह पड़ गई। और थोड़ा नाना का भी चेहरा उसको मिल गया है, लेकिन आप भी बहुत सुंदर हैं। हमको तो आप बहुत प्यारे, क्यूट से लगे। एक बात बताइए सासू अम्मा, आपसे पूछें कि बेटी आप की तरह मॉडल क्यों नहीं बन के रहती? जैसे कि आप आई थी हमको देखने तो बढ़िया चश्मा वश्मा लगा के आई थी, और वो नहीं आई थी, क्यों? वो थोड़ा सिंपल रहना दामाद जी पसंद करती है, अपने बाप की तरह। मैं थोड़ी शौकीन थी शुरू से ही। सासू अम्मा, एक बात कहें, हम आपके घर आना चाहते थे, एक बार आपसे बैठ के सामने से बात करना चाहते थे, क्योंकि उस दिन तो ससुर जी भी थे, हमारे मम्मी पापा भी थे, सब थे, तो बातें नहीं हो पाई थी। और हम सोच रहे थे कि आएं आपके घर, बेटी खाना बनाए और हम दोनों बैठ के बातें करें थोड़ी लंबी। हाँ, आओ, आओ बेटा, मोस्ट welcome है, आओ। आप हमको पढ़ी लिखी भी लग रही हैं बहुत ज्यादा। हाँ, मैं एमए बीए पास हूँ, बेटी भी मेरी पढ़ी लिखी है। आओ तो घर पे, तब बात करते हैं। हाँ, हाँ, मैं आता हूँ, आप खाना वाना बनवाओ, फिर दोनों साथ में खाएंगे। हमरे दामाद बाबू आवे का तैयार हैं। चली बिटिया से कही खा पानी बनावे। सही बताई, बहुत नीक लागे हमका। अब आज सामने से बैठ के अपने हाथे से उनका खिलाइबे। बच्ची, ए बच्ची। का है अम्मा? अब थोड़ा अपन मुँह सही कइला, दामाद बाबू आवत हैं खाना खाए, तो फोन कइ रहे हैं कि हम इधर आई और आई, थोड़ी देर बैठ के खाना वाना खाइ ली, बातचीत कइ ली, थोड़ा ढंग से खुशी चेहरा बनाइ ले और जा जल्दी जल्दी खाना वाना तैयार करा कुछ। अच्छा ठीक है अम्मा। ना जानी का करे आवत। हाँ, हाँ, अबहीं बियाह के एतना दिन है, अबहीं ने साहब जाप शुरू कर दी है। अब अनकुसाए लागी बाप के तरह, ई ना तनी खुशी हो जाए। हम तो खुश है, आज जीव भर के देख लेबे और अच्छे से बात कर लेबे। आपके घर आए के और खाना पीना खाए के हमका बहुत अच्छा लगा। आपके बिटिया तो अच्छा खाना बनौबे करत है, और आपसे बात करके हमारा दिल खुश होइगा। अब आप आपके काहे लगाए हैं, अब ई घर आपो के होइगा है, तो अब आवे में बिल्कुल सकुचाए के जरूरत नहीं दामाद जी। अबे तक रहा, अब इतना दिन होइगा आवत जात बातचीत करत होइगा, अब तो आपके आपन माने ले चाहिए। अब बियाहो ज्यादा दिन ना रहिगा है, तो यह लिए ऊ ना करें, कल इनके पापा आए जइहें। ए बिटिया, तू जा अंदर, नहीं गाँव वाले बात बनइहें कि रोज वह आवत हैं और पहुँचावे जात ही, हमें तो कौन बात नहीं। ई का कहत हैं आप? कल इनके पापा आए जइहें तो हमार आपके बातचीत कैसे हुई? इतना देर हम आपसे फोन पर बतलाए लेत रहन हैं। अरे तो दामाद जी, ना होए बातचीत, अब ससुर जी आपके आवत हैं। आपसे बिना बात कहे हमार दिल ना लागे। हमें तो ई आशा है कि अगर हम आपके बिटिवा के सथवा बियाहवा कइ लेब तो आप हमका मिल जइहें। हम आपका देख के ही बियाह करत ही, आपके बिटिया का देख के ना। हमार तो दिल आपे पा आइगा है। अब आगे समझत यहाँ ना हम का कहा चाहत ही। ई तो आप हमरे दिल के बात कह रहे हैं। हमार जान ले कि ऐसे पानी पानी हो जाए थी आपका देख ले थी तो। और आपसे जब से 22 घंटा बात नहीं कइ ले तो हमरे चैन नहीं रहता है। कैसे हुए आपे बतावें हमार आपके बातचीत जब वह आ जइहैं तो? हम तो अब ना लागत कि आपसे बिना बातचीत के रह पाई थी। एक बात आपसे पूछी, बतइहें, आप इतनी नीक सुंदर यहाँ, आपका ससुर जी छोड़ के रहत हैं कैसे? रात कैसे बीतत है उनका? वह तो आज 20 साल के दिन होइगा, केहू प्यार करे वाला हमें ना मिला। एक अब आप मिला हाँ तो वह दामाद के रूप में, आपके साथे हम कैसे प्यार कइ सकी थी, कैसे कुछ कह सकी थी? यह सोच के मन डेराइ जात है, दुनिया का कहे। मन आइगा, अगर दिल आइगा तो दुनिया का कहे, ई ना सोचा जाता है। हम तो ई सोचत रहन कि अगर आपके बिटिया से हमार बियाह होइ जाए तो आपके बेटो ना आए ना, यह सबके वारिस बन जाबे हम। और दूसर बात, आपके घर मा हमार आना जाना होई, जौन काम चाहब तवन कइ लेवा करबे। और तब ससुर जी कुछ कहियो न पइहें, दामाद रहबे। अरे ना ना, हमरे बेटवा है, उ बाहर पढ़त है। और रही बात, तोहरे ससुर जी बहुत स्ट्रिक्ट हैं, अपने आए पा वह बातचीत ना करे दिहें, वह लखाए ना दिहें। वही दिन जात का कहत रहे, हम दुइ तीन दाँव कह देन कि हमार दमदवा बड़ा सुंदर है, सुंदर है, तो हमका डांट दे रहे कि तोका ज्यादा निहारे के जरूरत ही ना है, हमरे अदतिया से वाकिफ है ना, थोड़ा हमें संतुष्ट कम कइ पावत हैं। तो का कीन जाए अब, आप बतावें। अब आप सोचें, हम का बताई दी। अब बियाहो का आठे नौ रोज रहि गया है, तो आप बतावें कि कैसे काम चले। वैसे ज्यादा दिन तो वह ना रहिहैं, लेकिन बियाहवा भर रहबे करिहैं। बियाहवा से बिटिवा का आनि के लइहैं, तब तक तो रहबे करिहैं 15-20 रोज, तोका हमरे बिना रहे के पड़े। हम तो अब 15-20 सेकंड ना रह सकित आपके बिना। आप कैसे बात करत यहाँ कि 15-20 रोज रहे के पड़े? एक काम करा सासू अम्मा, हमरे साथे भाग चला। यह है कि हमरे पास पैसा वैसा के बहुत ज्यादा जुगाड़ ना है। अरे पैसा रुपया के चिंता ना करा, हमें संतुष्ट करे के राखा कि हमें खुश रखबे, जैसे तोहार ससुर राखे, यस ना किहा। 20 साल में तरसाए के राख लेहे हमें, तो तू एका ना किहा। हम रुपया पैसा गहना गीठी तैसे ती घर मा मखाहो है। अबहीं काल्हे 6 लाख के गहना लाई के धरे, 7 लाख के। पैसा और रुपया नगद खूब पठाए यहाँ धरा है, अलमारी भरी है। 4-5 लाख रुपयो लेके हम चल सकी थी, तब तक तो कहूँ नौकरी लागिन जाए तोहार। अच्छा, तो ठीक है, आज रात का हम नहरा पा मिलबे और निकरि आयो संझे की। ठीक है, हमार बिटिया आज पार्लर जाए, तो जब दोपहरे पार्लर चली जइहैं, संझा तक ना अइहैं, तो हम निकरि आउबे, फिर वहीं से निकल चला जाए। आपन डिसाइड कइ लिहा कहाँ चले का है, और रुपया पैसा गहना गीठी हम लइके अउबे करबे। अब हम आपका सासू अम्मा ना जानेमन कहा करब, समझियो कि ना? बहुत प्यारी यहाँ, तुहें हासिल करे के लिए हम पागल हो जात ही। अच्छा ठीक है, जा हियाँ से, नाई गाँव देश वाले बहुत ज्यादा नजर रखिहैं हम पर। ये तो वही गौनैया के निहाद है कि दमाद लाए बिटिया खातिर तो सास पहिर के खड़ी गई, और हमरे मर्द हेरे दमाद बिटिया खातिर, हम खुदे अपनी आयल हन। पहिरई का बेटी का पहिर लीही अपना, अरे देखा मोरी सासु दामाद लाए तना, अरे देखा मोरी गोतिनी दामाद लाए तना। आज हम भाग लेबे, जाबे अपन सुख के जिंदगी जीबे, जौन चाहब तवन होए हमरे साथे। हियाँ मरी जात रहन हम आशा लख लख, रात रात भर रोई, न कोई बतलवैया। 3 महीना से दमाद हमार बतलात है तो हमार रात कटतिया है। भवानी कटऊ ना हमें रात का संतुष्ट रखे न दिन का, एक ठो फोन ना करे, ई करते ही वो करते, हर घड़ी का है का है करत रहे। अब देखा, मिला है हमें सपनों का राजकुमार। ल्या, ले आएन बाबू तोहरे लिए हम। एमा 6 लाख रुपया, 6 लाख के गहना है। अब चला बतावा कहाँ चलबा? छोड़ आएन अपन बिटिया और छोड़ आएन अपन आदमी, तोहरे लिए पूरी दुनिया छोड़ देहन। हाँ, अब हमका दामाद ना कहू ना हम तुहें सास कहबे। अब तू हमार डार्लिंग हो और हम तोहार जान। तू हम्मे बाबू कहू, हम तुहें बाबू कहब। बाबू, एक ठो चुम्मा दे दे। तो बहुत मीठा है, जैसे शहद घोरे हा। अब चला कहूँ होटल वाटल ले हुआँ अपना संतुष्ट होवा जावे। अब ऐस ना रहा जाता है, बेचैनी धइले। हाँ, हाँ, डार्लिंग, हम सब इंतजाम किहे ही। पता है तुका हम सब कहाँ आइ गए ही? ई हियाँ स्टेशन से ट्रेन पकड़ा जाए, उत्तराखंड चला जाए, हुआँ हनीमून मनावा जाए 5 दिन, ओकरे बाद कहूँ रहे के जुगाड़ कीन जाए। अच्छा ठीक है बाबू, हम अपने जिंदगी में नहरा पर के घास देखे रहन, उत्तराखंड के हरियाली और सुंदरता ना देखे रहन। चला अब पहाड़ी एरिया में घूमे टहरे के मिले, बहुत अच्छा फैसला केन। अब लागत है जीवन के हर सपना पार हो जाए। प्यार की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, कलियाँ ना सही तो उसे कांटों से सजाएंगे। रिमझिम बरसता सावन होगा, जाने वाला साला दुश्मन होगा। बाबू, उठा फोनवा अम्मा का कि ना? आज 4 दिन होइ गए उनका घर छोड़ के गए। फोन मिलात मिलात हार गए, फोन ना उठाई। और वो ना उठावत हैं। दोनों जने हमें लागत सथवे भाग हैं, सास दामाद। बाबू, तू ना जानते, बहुत देर देर रात तक बतलात रहत रहे दोनों जने, हम सोई जात रहन, हमें कुछ नहीं पता। लेकिन एक महतारी अपने बिटिया के घर काहे उजाड़े? हाँ, हमरे ना समझ में आवत अम्मा काहे ऐस करिए, कहूँ और तो ना चली गई, भुलाए भुलाए गई, पता कर। ए बिटिया, घंटी जात ही, उठावत ना यहाँ। हेलो, हेलो, क्या बे खूसट बुड्ढे, क्यों फोन कर रहा है? अरे दामाद बाबू, तोहार सास ना मिलत यहाँ, तुहूँ 4 दिन से फोन ना उठावत हा। कैसा दामाद? अब मैं तेरा सवत बन चुका हूँ और सासू जो हैं वो अब मेरी रानी बन गई हैं। अब मैंने उनको अपना लिया, हम दोनों भाग लिए हैं घर छोड़ के। तुम बाप बेटी रहो आराम से। अब कभी उस औरत को सुख नहीं दिया, 20 साल से तड़पा के रखा, अब मैं उसकी ख्वाहिश पूरी करूंगा सारी। निमहुर काटू, आज फोन कइ देहा, आज के बाद ना कहा। हम पाई गएन 22 साल के जवान लवंडा, अब हम खुश ही ओकरे साथे। तू जा उछिंद हुआ जहाँ होए पर। निमहुर गाड़ू ने के अपने रुपया, अपने बिजनेस पर इनका बहुत ज्यादा घमंड रहा। अब हम घूमत टहरत ही, अब मौज करब, अब तहार जरूरत नाइन बुढ़ऊ हमका। धर फोन धर, आज के बाद फोन मत करना, नहीं तो बहुत गाली दूंगा। ए बिटिया, तोहार अम्मा अपने दमादवा के सथवा भाग गई। जाए दा, तोहार हम दूसर जगह बियाह करब। देखा भैया बहिनी लोग, घोर कलजुग लाग गए, यही का कहत है घोर कलजुग। हमरे बिटिया के बियाहे का 9 दिन बचा रहा, कार्ड बटब शुरू कई दिस और इनके अतनी गर्मी समान रही, दमादवा लइके भाग गई। ये एक एक दिन में 22-22 घंटा उनसे बातचीत करत रही और मना करत रहन, लेकिन मानत नाय रही। अब ये सुंदर रही, इनके दामाद सुंदर रहा, दोनों जने कदम उठाए लें। तो आजकल कौनो भी रिश्ता का भरोसा ना करे लायक रह गया है। भैया बहिनी लोग, ये वीडियो के माध्यम से ई संदेश देत ही, ये लिए ज्यादा केहू का अपने करीब ना आवे दें, सावधानी बरतें, नहीं कहूँ भी कुछ भी हो सकत है। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर खूब करिहें।